कहाँ जात हौ? नैहरे, और कहाँ चलब? नैहरे जात हौ? हाँ। कुछ परा वरा बा, कैसे जात हौ? शादी पड़ा बहनिया के। शादी पड़ा बा? कहिया बरतिया है? काले बरतिया है, चला अब संझा होई गई, जानता पहुँचाए देबा। नहीं तो कहे बहनिया के बताओ, हमार बियाह एक दिन दीदी आ जाए। कहाँ बाटे चचवा हमार? काल कहे रहा, तोका स्कूले से अउबा तुरंते लियाई चलबे नानी किहाँ। रोगन ना लियाई गए ना आज, आज मारे इनके गई कहियो फट्टा। आज इनका चाचा चाचे बताई देबे का चीज है हम। अगर आज लियाई ना गए ना, हमसे बुरा केहू होए होए ना। जो रोज कैश मंगाई ही, बीमल मंगाई ही, कहीं जो भगत वो लेके आओ जल्दी से, तोका 5 रुपये देबे, देबो ना करते। तब बताओ, कैश लेके आए ना, देखात नाहीं है सरवा का, तो छुप तो नाहीं बाटे हम डर के नाते, इधर नाहीं बाटे। अरे सरवा बैठे बाटे, सुरती मलत बा। के चाचा, सुरती मलता है? का हो? ई रखा रहा चौरी वाले घर में, कैसे उठा लेके गए? अरे जिम मारे काम देत है ना। ई जिम पिम का होत है? बॉडी बनत, बॉडी। बॉडी बनत है से? हाँ। कोनो मशीन ना देखात है में बॉडी बनावे वाला। अरे देखत ना, इतना वजन बस रहा, उठबू तो हर गाड़ी फाड़ धुआं फेंक दे तुरंत। तोहार फेंक देत का? हमार धुआं ना फेंकत। एक उठत बा। यही खाबे तब आए। का? यही, यही जो रगड़त है। नाही, हम ना खाबे। चूरन ना खाती है। एक खाए रहबे तब उठबू, तब चाहे जितना भारी वेट रहे, उठा लेबे चाँप के एकदम। कहाँ से लौटा है? या देखा या। कहाँ से लौटा है? पहले तू एका बतावा, कल काउ कह रहा राती के? काउ कह रहा है? जब तू खाना मांगा हमसे, हाँ। हम देत ना रहे, तू काउ कहे कि का किया था? दे दे खाना, तोका सबेरे ले चलम नानी किहाँ तोरे। नानी किहाँ कह रहे लिया चले के? और का? सर तोरे मौसी किहाँ कह रहे। चला चाहे जहाँ मौसी किहाँ ना। हाँ। चलो जल्दी। आज चलबा? और का? जाए दे त काल लिया चल। बे, अच्छा, ई तार बहुत बेकार लागत है। काल चल ना। काल नहीं, पक्का, आज। पक्का। काल तोहे लिया चलब। ई पक्का कच्चा का होत है? आमे के नाम सुने हो पक्का कच्चा? आमे के नाम ना सुने है, केला के नाम सुने है। हाँ। केला एक फल हवई, फलों को राजा आम होई। तब कहाँ से आई आम? अमवा पेड़े में से आई। पेड़े में से आई, सारे। इतना जोर से जी मारा करे यार चच्चा। और मम्मी कहाँ गई? मम्मी वही है नीचे में। तो यहीं कह रही है रे? हाँ। अरे हमरे समझ में ना आया, तुहन जाबे केथा बिन? केथा बिन जाबे तुहन? और तू केथा बिन कहे रहा? हमें तो ना मालूम कि केथा बिन कहे रहे। हाँ, तो मौसक ना मालूम बा केथा बिन तू जाबे, लेकिन लिया के चला जरूर। बतौबे न करब, ठेहुन लिया जात है तुहन। अरे गर्मी उर्मी आवत बाटे। हाँ। टिकोरो कोरा फरे, खूब चटनी उटनी खाब वहीं। और शादी पड़े अब जानते यहाँ मई जून में। रसगुल्ला करियो छानब। अच्छा, आम खाए जात है, छेना खाए जात है। हाँ। तो जब जब तक एक डेढ़ महीने रहबो करत जाबा। और का? अरे राजू, हम कैसे रहबे यहाँ अकेले ही? ए, तुहू चला। नहीं राजू, भैंस गोरू बाटे, ओका कुल देखई बा, चलो तोरी से नहीं, नहीं और करब। तोरे के ना, नहीं, नहीं और करी, तोहरे माई के ना चली नैहर करी। हाँ, तो का किया था? यही रहा, वैसे चला छोड़ का बा। अरे करे? हाँ, और का? हाँ यार, झूठे परेशान करत है। परेशान? कहा था ना भैया लिया चलन। परेशान उरसान ना, चला, कहे रहा। चला ठीक बा, जा अपने मम्मी से कह तैयार रहा। ठीक बा। जा। इतना लिया जाता आज तू ने, तब कबो कुछ देबो न करती। मांगा तो बहुत, कहबो जा कैश ले आए भगत। हाँ जा, जा, देखा था मम्मी तैयार है कि नहीं। ठीक बा। उसे आवे लगल लिया तू चल। ठीक बा। चल जा, चल, मैं लिया, चलो। मम्मी तैयार हो गई, चला। तैयार हो गई तोहार मम्मी? हाँ। तो तू ले आ जौन तुम कह रहे। अरे, वहीं रही। अच्छा। कहाँ है तोहार मम्मी, घरे आई है? हाँ, है। कहे तो आवा छता पर आई है। का भा? कहाँ जात हौ? नैहरे, और कहाँ चलब? नैहरे जात हौ? हाँ। कुछ परा वरा बा, कैसे जात हो? शादी पड़ा बहनिया के। शादी पड़ा बा? कहिया बरतिया है? काले बरतिया है, चला अब संझा होई गब जानता, पहुँचाए देबा। नहीं तो कहे बहनिया के बताओ, हमार बियाह एक दिन दीदी आ जाए। भाई से फोन उनके पूछे रहो कि बस पूछे रहे। ऐसे ही जात हैं? कहन जा दुइये दिन बियाह बाटे। काल बरतिया है? हाँ, बरतिया काल है। रहे दे तो काले लिया चली तो है ना? नाही जानत हा, सुबेरे वही काम धंधा रहे, बतावत हा, चलब। हमें पहिले ही पहुँचे के चाहत रहा, लेकिन तोहरे भैया जवान हैं। जात जात बुआ की है, 10 दिन पहिले ही आवा, कहबा काम बाटे, काम बाटे बहिनी की है। और नानी की पहुँचाए बाटे, तो काल शादी है, काले चली। देखत है भैया। तो सब गोलियान रहत है, राजू जानत है। ए, तो हूँ गोलियान है सब। यहाँ तो नाई के गोलियान है ना। नाई, हमरे माई मौसी नाई है वही ने। है नाई से एक बहिन बहुत। लिया चलिए, वहाँ पहुँचाए दे, भैंस गोरू के देखी, अकेले बाटी, चली बनाई खाई अपने हाथे, भैंस गोरू देखी, घर दुआर कुल देखी। त गोरन लड़कियों के या राखी के कोरो ना दिही, तो पहुँचाई भर चला आया। चला, जो जब न मानत जब चला। और का माना कुछ होत है? हाँ, चला का पहुँचाई भैया, काल आया अपन। चला ठीक बा। हाँ, तो बारात वारात देख लीजिए तब आया। चला ठीक। गाड़ी चाबी टेबल पे रखे है। ठीक बा, चला आवत है। अब पैसा कौड़ी हइये नाहीं बाटे, आर्डर सुना देत जइहीं। भइयो हन हमरे निपोरे के फोन सोन करहीं, इन्हें कहीं 2-4 हजार रुपये भेज देई वहीं से। जवन देखी दूध सूध बेचे रहब, 1500 रुपये देखे रहे, तो हियाँ लिया चला, हुआँ लिया चला, दुनिया ब्यौरा बताई देही, जवन रखे रहब वो हमार खर्चा हो जात है। चलिए 200 रुपये के तेल गाड़ी में डलाई, एकरे बाद भाई उनकरे बहिनी के शादी है, ना कुछ तो एक थरिया चाहे लोटा चाहे परात गिलास चाहे, एक झपियो अलग से लगे, साया साड़ी ब्लाउज चाहे, उहू में 1500 रुपये धरे के चाहे, भौजियो के लगे 1000-2000 रुपये रहे के चाहे, ओकरे बहिनी के शादी है। समझ में ना आया, चली देखी केउ मिले, उनसे 1000-2000 रुपये ले ले, इन्हें से पहुँचा दे भाई, का करेगा। ना तो कहीं कि अपने बहिनी के यहाँ जाए के हो तो 4 दिन 10 दिन पहले कहीं दिन, 10 दिन पहले चला जात जइहीं, और वो हमें जब पहुँचावे के हो तो नकनकात जात हैं घर भर, कहीं कहाँ जावे हैं इनके दुनिया के। चली जाई देखिए, पहले पैसा के बंदोबस्त करी, केहू से उधार बाढ़ी ली। नहीं जाऊँगा।